अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन। अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया, मैं हूँ कौन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन। अरे सुखवा सारे, गड़िया तनी धीरे चला, नाहीं तो हम गिर गएन तो बड़ी मार मारब, बताइ दीत है। बनवारी भइया, गड़िया तो हम बहुत धीरे चलाइत है, का करी, रोडवे खराब है, इतना गड्ढी गुड्ढा है तो कवन मेर चलाई? अच्छा ठीक है, लेकिन गड़िया धीरे चलाओ, अमहीं जिए के है हमन के कुछ दिन तक। देखे सुखवा सारे, केहू जान ना पावे कि हमरे गुंडा बने के ड्रामा करा जात है। नाही नाही बनवारी भइया, जवन मेर रोल उठाया हो कि का बताई, केहू तनको शक नाई करी कि गुंडा नाई हुओ। अच्छा अच्छा ठीक है, सामने देख के लेकिन गाड़ी चलाओ सही से। आज केहू फालतू बोली तो मार देब गोली। आज हम करब मनमानी, दुनिया की ठाएँ ठाएँ ठाएँ, दुनिया की ठाएँ ठाएँ ठाएँ। अरे सारे सुखवा, तैं तो कहत रहे यह रोडवा पर आज चेकिंग वाले नाई हैं। अरे सारे सुखवा, यह रोडवा पर तो चेक पोस्ट लगाया है, चेकिंग करत है कुल गड़िया। तोका कहे रहन पहिलवे कि वह रोडवा चेक कइ ले, चेकिंग वाले हैं कि नाई हैं। तोका कहे रहन, अब तैं नाई पता करे। अब देख, चेक पोस्ट लगाए हैं, अब कैसे जावा जाई? हई पहिले बंदुकिया लुकवा, बंदुकिया लुकवा करवा में। तोका हम कहे रहन ना कि नेताजी के लगा फोन के लगाए पता कइ ले, वह रोडवा चेकिंग होई कि नाई होई, तैं पता करे रहे? अरे बनवारी भइया, हम उनके लगा फोन लगा के नाई पूछे रहन, लेकिन हाँ, अपने एंड्रॉइड फोनवा पे गूगलवा पे जाए के सर्च मारे रहन, रोडवा के नाव लइके और सर्च मारे रहन, तो ओपर नाई बतावत रहा कि चेकिंग होई आज। ये सारे सुखवा, कहूँ फोन में बतावला कि यहाँ चेकिंग लागी, वहाँ चेकिंग लागी? तोका के बताए रहा कि फोन से पता चल जाला? अरे बनवारी भइया, जैसे बरिसिया हुए से पहिले बताइ दियाला मोबाइलिया कि आज बारिश होई, बिहान बारिश होई, परसों नाई होई, ऐसे हमहूँ कहन कि लाओ मोबाइलिया पता कइ ली, तो बताइ दी, तो बतइबे नहीं करे रहा। जा सारे सुखवा, भगवान जब दिमकवा बाँटत रहे तो का घास छोले चला गए रहे तैं? नाही बनवारी भइया, पता नहीं हम कहाँ रहन। भगवान जब दिमकवा बाँटत रहे तो हमें पता ही नहीं है कि हम कहाँ रहन। आज पहिला दिन रहा, गुंडा बने के प्रैक्टिस करा जात रहा, उहो पूरा नाई भय। समनवा पुलिस वाले आए के फाट पड़े। सुखवा सारे, तैं डेराए ना तनको, सीधे चलाओ तैं गड़िया, सीधे चलाओ, हम निपट लेबे इन्हन से। रोको, रोको, गाड़ी रोको, गाड़ी चेक होत है, गाड़ी रोको। हम का तुहें चोर नजर आइत है, जौन हमार गाड़ी रोकवाइ लिहो? पहले ये बताइए, सब गाड़ी के अंदर बैठ के जाते हैं और तुम गाड़ी के ऊपर बैठ के जा रहे हो, ये कौन सा तरीका है? सुनो हे मैडम, ई कार हमार हुए, हम चाहे एकरे अंदर बैठ के जाई, चाहे एकरे ऊपर बैठ के जाई, तुम्हें कौन तकलीफ है? मुझे कोई तकलीफ नहीं है, फिलहाल तुम गाड़ी का कागज दिखाओ, दिखाओ गाड़ी का कागज दिखाओ। अरे सुखवा सारे, गड़िया कागजा ले आ तो, दिखाई दे तो यहाँ पचन के। अबहीं 2 दिन भय नाई है ई गड़िया लाए और आज आइ गइन चेकिंग करे, बताओ। लाइत है बनवारी भइया, लाइत है। हलो, देखो। कागज तो ठीक है, लेकिन चालान कटेगा तुम्हारा। चालान? वो काहे मैडम, वो काहे कटी? तुमने बेल्ट जो नहीं लगा रखी है। बेवकूफ बनावे थियो हम्मे? मने बताओ, गड़िया के अंदरवा बैठ के बेल्ट लगावे के कानून है कि बहरवा बैठ के लगावे के कानून है? तू हम्मे सिखावे थियो, इतना तो जानकारी है हम्मे। अच्छा चलो ठीक है, लेकिन जा कहाँ रहे हो तुम? अरे मैडम, का बताई तुमसे, हमरे गुंडा बने जावा जात रहा, लेकिन पहिले दिने तोहरे टपक पड़्यो। मतलब, मैं समझी नहीं। अरे मैडम, बनवारी के समझब इतना आसान बात नाई है। कहियो आओ हवेली पे, तब समझाई हम तुम्हें तसल्ली से। अच्छा ठीक है, कभी टाइम मिलेगा तो मैं आऊंगी। हट जाओ, जाने दो इन लोगों को।